याद बा ना, याद बा ना, याद बा, हाँ? हाँ? केकर मोबाइल है, पासवर्ड ना याद बा। मुँह फूट जाई, हाँ? ऐसे मार दे। कि सारा हमरे लड़िका अबहिन तक सोते बा सारा 9 बजे तक। बतावा, हम बूढ़ पुरनिया होई के दुआर बहारी, तब इतना देर होई के बाहर अबहिन तक सोते चली। उठबे का, 9 बजे तक सोवत है? उठवा, बर्तन माजे के बाटे, खाना वाना बहिन कुछ ना बना, बर्तन ना माजे, खाना का बनी? चल उठ जाओ, बर्तन वर्तन माज, खाना वाना बनाओ। रुक जा, थोड़ी और सो बहुत ही हम दुआर उआर बहार के आवत है। चल उठ, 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 हे छोटका, चल जो बर्तन माज। जो बर्तन माज, दुआर हम बहार के आवत है। दोपहरिया 9 बजे सोवत है, इतना देर तक ना सोवत चाहिए। जो। मना जाबू, हाँ। तू ना माज पावत है। हम बुढ़ौती में बर्तन माजी? हाँ, तब का करबा? मैं बुढ़ौती में बर्तन माजी? तो बियाह कहेला? कराऊ हम बुढ़ौती में बियाह करब? तोर बियाह करे के उमर होई के हमार? तो बियाह करे होत ना, कैसे ना रहता लोग, भाग बेटा घर दुआर छोड़ के। काहे के भागी? हाँ, वो जानत है सौतेली महतारी कितना सही होथिन। सही कहते हैं बाबा। हाँ, जो बर्तन माज। क्या? क्या कुछ कहा नहीं, धीरे से चला जा बस। तू चाहे सामान मोबाइल यो लिए रहा सारे के। तू सही कहा, काम ना चलावत बाटे, फोन आवत जात बा, और का चाही तुम्हें? हमरे जमाना में हो कुल ना चलत रहा। क्यों वहाँ गिरल ने जो, ऐसे जो बर्तन माज जल्दी से, खाना वाना बनाओ, जो भूख लाग बा हमरे। हाँ तो जो बनाओ ना यार, 9 बजे तक सोत है, का भूख लागी बा? हाँ जो। आज मार डारब ऐसन बर्तन लोहवे देखाए लागी स्टीलिया में का। बजारे, अरे गोरिया गारे, अरे गइली बजारे, अरे गोरिया गारे, अरे आशिक पछारे से मार रहे धक्का, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबे गोरी गोलगप्पा, घूंघट तरे दाबे। गइली बजार। खाना वाना तू ही बनइबा, हैं? हाँ, चल बनाओ खाना वाना, देख। मैं ना बनइबू खाना वाना। का? झाड़ू लगा दे तू, खाना वाना हम ना बनाए, बुढ़ऊ। नहीं बनाओ, बनाओ, जाते तनकी आराम करे, दुआर और बाहर ही थक। चुप रहा, अब खाना बनावा, मजा आता, मैं बना बने। बाबू मैं बनेबू ना खाना वाना। अब बुढ़वा रहा जाते, हम जाते। कहाँ जाते बे? आवा तो कुल लगे, 1 मिनट लागी बाबू, सिर्फ 1 मिनट। अच्छा ठीक है, जो जल्दी से आओ, मैं खाना वाना बनावत हूँ, धीरे धीरे बनाई मुँह ते आओ। ठीक बा, मैं उतना हो तुरंत जल्दी से, 1 मिनट लागी बाबू। हाँ ठीक बा, जो। किच से हगे उते हो, किच से हगे, बस तुरंत ही हूँ। मिले मत अइहा, मोहल्ला गरमाइल बा। आज हम सरऊ केला बहुत, बहुत आवत है गाँव में। कौन है के आवत है बहुत? ई पता नहीं कौन है, बहुत बड़का बा यार, आज पकड़ के रख। चला ठीक बा, आज पकड़ लेबे करब जब ऐसन बात है तो। हाँ, आज बिकाई जाब। अब देखब जब तक ले मिशन एकदम सक्सेसफुली ना हो तब तक ले कुछ ना कहा। चल ठीक बा। राइट। अरे मोरी मैया रे, जैसे फाट जाई। अरे मोरी माई रे, लागत हमर झोला फाट जाई, बहुत हकवा। बहुत हरामी है उ, जान ले। अरे आवे दे, देख ले हम, देखित कितना बड़ा हरामी है। कुल मैटर में हम पड़ित ना, लेकिन कहीं बलाए है यहाँ पे। चल ठीक बा, देखी थे ना, आवे दे ना। कहाँ है गाँव? साला कुछ बड़ा बड़ा कांटा उटा बा। बुलाई, बुलाई का विचार मिला है? जल्दी फोन कर, गाँव में दो चार लतखोर आवे जल्दी। आज तो बहुत मार दिया। मिला, मिला। हेलो। देखा था। ये तनी आवा तो पछोरा दो तीन मिला। हाँ, एक ठे लौंडा आया बाटा, सारा रोज उन पर का बा हुआ है के, हमने देखत है, आवा तुम। अरे यही कहीं, यही कहीं गए। यहीं कहीं गए बाटा है। यही कहीं गए हैं, कुल मिला के, वक्त घेरा नहीं तो। आज देखा कहाँ बा, आज बच के जा नहीं पावा। हाँ, बच के ना जा पावा। हमें सब उधर से जाए, तो सब उधर से। घुसा। अरे चंगुओ मंगुओ के लिए आला। दौलत शोहरत क्या करनी, तेरे पाद का सहारा काफी। का हो? पागल हो गए का? अगवा देखो यहाँ का बे, हे लड़के भग। केस का बे हो? क्या कर रहा है? चला, चला भाई। केस का बे भैया, तुमने केस पागल हो गए का राजू, भगवान देवे। का है आगे? छोड़ा यार भैया। हट बे, हट। तेरे नहीं क्या है, हाथ पकड़े। अरे सार, एक लड़का को मारना है सर, अरे देखो। अरे भैया, मना चाहत रहे थे, मारो ना होगा। सारे लेके चला गया। मार देता है। मारे। हाँ, बताओ। कुल्ला करे यार, भाई साहब, सही में कुल्ला करे यार। अरे कैसे रोज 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 टाइम कुल्ला लग जाता है? यार, मैं 9 बजे सो के उठा था। तो ये कहियो ना है, कहाँ है? नहीं, ऐसा सब बताओ। मोबाइल डब्बा में पन्नी हो बाबू। पकड़ा हो कहाँ, पहले जाए ना दे। मोबाइल या नहीं। बताइए, बताइए कहाँ बाबू? मार नहीं तो टूट जाई। पासवर्ड ना बताइए। बताइए। अरे दुद्दू, लागत मोबाइल दे आ रहा का? ये मोबाइल नहीं है, लागत मोबाइल दे आ रहा है। मार सारे, मोबाइल को दे। अरे भैया। तोड़ दे। एका 20 सब हम ले चला। एका सारे सब हम ले चला। सब हम लेके चला, बांध दे अपन। यार, तुमने लोग हमें हगौता मारे थे। एका सारे मार है। एका पहले पता चली, चला। लेके चला, 20 सब हम बांधा है का? छोड़ दे बाबू, मुँह खतरा ही। वो पंचायत बट रही आज। मैं तेरे बाप बुढ़ापा कसम खा, कसम कुल्ला करे के सही मारो, सही। अरे चला रहा है हम, हमरे बाप को बुढ़ापा कसम, हमरे बाप को बुढ़ापा कसम खाए। चल बाबू। तू बांध, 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 एक आज बताए। बहुत हमरे गाँव में सही में कुल्ला करे यार, तो पासवर्ड बताओ। मोबाइल ना यार, पासवर्ड बताओ। बता। ना याद बा, ना याद बा, ना याद बा, हैं? हाँ? इधर मोबाइल है, पासवर्ड ना याद बा। मुँह फूट जाई, हाँ? इधर मार दे गटैया अपने। मर जाबा बाबू। बताओ, बताओ, पासवर्ड बताओ, जल्दी बताओ। जितनी जल्दी बता देबो, उतनी जल्दी भलाई बा। बताइबे कि ना? नो, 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 नो। हाँ? बताइबे? बताओ बाबू, हे। बताइबे कि ना बाबू? बताओ, का करे तैयार है? बता। तो आजा बताओ, मैं हगे आ रहा हूँ। कैसे आ रहे हैं कहते हैं? देख, देख, ओकर मुँह ले फोन आवत बा का? देख तो फोन आवत बा? हाँ, वही मुँह ले पावत फोन। देख कौन है? हेलो, अरे घबरा नहीं। मिल गए हैं तो। मिला है नीरो। एकदम बढ़िया खातिरदारी होई, टेंशन न ला तोहरो होई। देख, लागत तो फोन काट रही है, काट रहा है। काट दीन, चला ठीक बा। हाँ, प्रधान के बुलाओ। रे, कैसन प्रधान? प्रधान वरधान कुछ ना, जौन करे हमरे सब खुद करे। प्रधान को मार सारे के देख बताई खुद ही। मार का के भूत भागा था। मार का के मारा भूत भागा। कुल जुट के का? मारा सारे मारा के। दांत तो तोड़ दे एकदम। बताओ। अइबे ये बात की बात? नहीं वो। हैं? नहीं वो। गाँव दिखाई पर पे हमरे अब? नहीं। हैं? नहीं। हैं? लेके सारे बरवा छीन भेजी सारे का। बरवा छीन दे। टकला कह दे बाबू, हैं? टकला कह दे। तू कहने? जा दे। न जा दे सार, न मर, मर मुराजी, बहुत मार। जा दे सही, जा दे। हटाओ। जा दे। तै ना मारे, नहीं, जा दे। जा दे, जा दे। अपने बाप का है। भोलाई। भोलाई। चल ठीक है। भोलाई के बोलवा। कहाँ घर है? कौन गाँव के? का करबा? का करबा? वो नंबर बा। नंबर बा? पासवर्ड बता मोबाइल का। मैं खोलूँ। नाकी फिंगर लागवा, खोला। हाँ, नाकी फिंगर लागवा। हाँ बे, यार, एकदम स्मार्ट है, दिमाग बहुत लगा रहा था भाई। हाँ, जालिम जाबे बाबू। ले बतिया, ओकरे बाप के से फोन मिलाए हैं हम। हाँ, अरे अपने लौंडा के संभाल के ना रख पउते। आवा लिया के जा, यहीं है। आवा लिया के जा, हाथ गोड़ तोड़ दिए। आवा तब पता चली, आवा तब पता चली का बात है। आवा। आवा तब पता चली। आवा जल्दी, आवा थी। आओ कहा था? आवा थी। चल ठीक बा, आवे थे, तब तक ले बना रहा दे। चल बाबू, ऐस कर, हैं? देख। सारा कौन कांड कइ दिया, काहे चिल्ला कर जात हो सारा? हाँ ना, एक घंटा उसका हो गया। क्या बात है? का हो भैया, काहे बान्हे है हमरे लड़िकवा के? अपने लौंडा काबू ना कहीं कर सकता? हाँ? पूछो पहले अपने। अरे बाप। का करे आ रहा है यहाँ? कहा जाते कुल्ला करे, बर्तन वर्तन माजे कहे, खाना बनाओ, कहा कर कहीं जाओ न कर, घूमा टहरा न कर, जुग जमाना बहुत खराब चलत बा। अब पूछा का करे आवत है, पहले ही बताओ का करे आवत है? का करे आ रहे थे? कुल्ला करे आ रहा हूँ। इनका ऐसे छोड़ब ना बाबू, बता दे। बताए छोड़ब ना। तू कहा कुल्ला करे आ रहे भैया? वो कुल्ला करे कैसे? रोज इनकी कुल्ला ये टाइम पे लागत है। अरे वो 9 बजे सोए उठा है। 9 बजे सोए उठा तो रोज 9 बजे सोए। अरे भैया, देखा, अपनी ओर ना कह सकते नहीं, कौन जरूरी दूसरे गाँव में है। देखा भैया, गलती हुई है, अगर अबकी सो करी हमारा लड़किया तो कहा, ठीक है? एक छोड़ दे भैया। माफी मांग, पर तब छोड़ब ना, छोड़ब ना। हम माफी मांगत है अपने लड़किया की तरफ से, लेकिन छोड़। नहीं बाबू, तू माफी ना मांग। माफी मांग लेते तब ना छोड़ा, फिर इनका मारा भी। देखा था कहीं चिल्ला तो देखा ही है। चुप रहो, तो बोल रहे हैं। माफी भैया, देखा तनकी बूढ़ पुरानी आदमी है, बहुत गरीब है, उनकी समझा करा, बूढ़ पुरानी है, कम से कम लिहाज करा तनकी अपनी उमरिया में। देख सारे, कम से कम अपने बाप के बारे में सोच सारे, निकम्मा। गलती कर दी, बाप के बारे में ना करी, बस इतना जान ले। अपने बाप को मुंह देख, देख, ना, सीधा में नहीं है। चल ठीक है, कौनो बात ना, चला। हाथ जोड़ के, अब गलती ना करी। चला ठीक है, तोहरे कहे से इतना जान ले, तोहर मुंह देख के छोड़ देते। पहली गलती है, माफ कर देते, लेकिन समझा लिया। चला, खोल दे भैया। पहली गलती भगवान खोल दे। मौका दे देते बाबू, जा, आजाद है, लेकिन दोबारा दिखाई ना पिया। जा, चला। जा। चल। हाँ, चल, साइकिल पे बैठ, साइकिल पे बैठ, चल घरे। घरे चल, घरे चल पहले, तब बताई। घरे चल। मोबाइल उनके लिए जाएला। हाँ, लाओ, मोबाइल दे दे। मोबाइल दे, चला बताई बाबू। अरे, एक चीज है, केहू मंगनी होई दादी। ना मोबाइल, उसे पूछ लिया। चला, बैठ, बैठ बाबू। चल, पीछे बैठ। ना, आगे बैठ। अच्छा, चल, आगे बैठ, चल, लेकिन। तेरा लड़का हो गया एकदम। अरे बे, काहे सारे कहाँ गए रहे थे? बाबू, मैं सही में कुल्ला करे, सारे मौका पकड़ लेन, पीछे में सारे। अरे छोड़ दिहन, जान ला, दूसरे गाँव रहना है, सारे बड़ी मार मारते हैं। कह दे, हाँ, कह दे बहुत बाबू। तोका समझाए थे कहीं ना जाऊँ बाबू, मैं घर में हूँ। हाँ, वो लेटरिन बनवाए दिए ही। अरे रुका, गलत पकड़ गया। चल, चल, पीछे में बैठ, चल।